राम राम भैया, आप सबे जानत हो आज इतवार है। इतवार का लइके आई थे हम एक अवधी किस्सा। तो आज हम किस्सा लइके प्रस्तुत होइ गए हैं दोबारा। अब पिछले इतवार का जौन हम किस्सा सुनावा रहा, वह का आप लोगन के बड़ा भरपूर समर्थन मिला रहा, बड़ा मतलब जौन है लाइक वाइक मिला रहा, शेयर कीन ना लोग, मतलब वह से काफ़ी जुड़े रहे, काफ़ी इंगेजमेंट लोगन के भय रही। और हम निवेदनो खैर किहन ना कि अपन जौन भाषा, अपन जौन बोली है क्षेत्र के, अवध क्षेत्र के अवधी भाषा, वह का बढ़ावे के लिए जौन प्रयास चल रहा है, वो मुहिम में आपो लोग साथ निभावा जाए। आजकल के पीढ़ी तो दादी नानी के कहानी बिल्कुल भुलाइन गए हैं, लड़िके सब वीडियो गेम में बाझा हैं। तो हमार इच्छा है, मतलब हमार मन है कि जैसे अवधी के उ सब पहुँचे। गारी गुप्ता भी लोग जौन है बक्के लागे हैं कॉमेडी के नाम पर, वह से इतर ही कुछ मनोरंजन, जो लड़िके अगर गलती से मतलब यूट्यूब वगैरह लगावें, फेसबुक लगावें, तो उनका इस तरह के वीडियो जौन है मिले, या का आप शेयर करिहो, पहुँचइहो, तब भी मिली कि कम से कम ये सब कहानी से जुड़े, तो उनका कम से कम अपने जौन है धरातल से जुड़े हुए शब्द, क्षेत्र अंचल के शब्द, ग्रामीण अंचल के शब्द उनका पता चलिहैं, और भी उनके कुछ मतलब जौन है नैतिक विकास भी होई, मर्यादित विकास भी होई। ये प्रयास है। हालांकि अब ये प्रयास में हम कतरा सफल हन, आप हमका कतना सफल बनावे के प्रयास करत हो, ये तो खैर देखे वाली बात है। आज के कहानी हम फिर शुरू कर रहे हैं यही निवेदन के साथ कि हका जतरा विस्तार दे के आप जौन है प्रयास करिहो, वत्ते हमरे लिए अच्छा हुई, वत्ते अवधी महतारी के लिए अच्छा हुई। बड़ी अच्छी कहानी है आज के, पहले से बहुत बेहतर है, जौन हम इतवार का सुनाव रहा, वह से और बढ़िया है। एक लड़िका रहा भैया, जेके बाप कहें जौन है कुछ ठग लोग मिलके मार डारिन ना। भवा ई रहा कि पहले जौन है चार ठोरे डाकू रहे, ठग रहे, तो वह अपने बहिन के बियाह एक ठो जौन है गाँव में किहिन, जौने आदमी से किहिन, जानत नाय रहे, वो बहुत ईमानदार आदमी रहा। तो मतलब ई भवा कि ये सब चोरी डाका करते रहे, डकैती करते रहे, ठगी करते रहे, तो कहूँ ठगी किहिन, अब वाकई चश्मदीद गवाह इनके बहनोइन ठहरी गा, तो इनके खिलाफ गवाही दे दिहिस। और गवाही दिहिस तो ये सब जेल पहुँच गए। जेल से जब निकल के आए तो मतलब वहका मार दिहिन मिलके, मरी गा, मरी गा। तो एक लड़िका रहा, छोट मुड़ी 3-4 साल के रहा, तो मतलब ओके महतरिया वहका पालिस वालिस, सब अपने बहिन से एकदम एक तरीके से दुश्मनी बांध लिहिन सारे, दोबारा आइबे गइब नहीं किने। लड़िका बड़ा भवा, तो पूछिस कि भाई जैसे के मारा रहा, तो महतारी सब कहानी बताए दिस कि तोरे मामा लोग जौन है ठगी करत हैं, उन्हीं लोगन का ही सब किरला है। तो उके मन में आइगा कि हम यहके बदला लेवे। बड़ा भा जब 12-13 साल के, तो अपन हीरो जौन है तैयारी बनाइस। महतारी जौन है एक ठो भैंस पाले रही, और वही भैंसिया के दूध बेच बेच जौन है अपन कोनो मेर के जीवन चलावत रही। तो कहिस भैंसिया का लइके हम जौन है जाबे, और हम कुछ मतलब जौन है उपाय करे चाहित है। महतारी बहुत समझाइन कि ये सब ठीक नहीं है उनके चरित्र, तो हम बहिने हुई उनके, लेकिन हम उनका जानित है कायदे से, तो जाओ ना। लेकिन कहिस नाही, हम मनबे ना, मतलब पिता के दिन जिंदगी आए तो ओका देखे के है अपन। भैंस ले लिहिस, चला। महतारी जौन है 6-7 रुपया चांदी के धरे रही, तो ओका दई दीन ना कि जैसे रस्ता में मान लो कोनो दिक्कत पड़े तो ओका करो। तो घास में धई के वही जौन है 5 रुपया चांदी के ओका भैंसिया के खवाए दिहिस। तो ज़्यादा हियाँ विज्ञान न लगाओ, बस कहानी का मनोरंजन की दृष्टि से देखो। तो अगले लइके हुआँ पहुँचा जौन है उनके ठगन के हियाँ, और वो चारों ठग एक ठो जंगल के किनारे रहत रहे, तो घर वर बनाए रहे। तो पहुँचा, पाँव वाँव पकड़िस, मामा पाए लागी। तो सब पूछिन परिचय, तो बताइस। तो वह सब जौन है सोचिन कि भाई जैसे बहिने बड़ा भाई, हसे हमार कौन दुश्मनी है, तो अपन खवाइन पियाइन। संझा कहें जब सोवे जाए लाग तो कहेस कि हमार भैंसिया ले आओ, जौन है घर के अंदर बांध दो। कहेन, "अम्मा लोगन का तू जानत नहीं, हम वैसे बरवार हन, के हिम्मत है ते ही आई जौन है हम भैंस खोले।" कहेस, "वो बात नहीं है, हमरे भैंसिया के एक ठो विशेषता है, ई सवेरे जब गोबर करत है तब यह के गोबर में 5 रुपया चांदी के निकरत है, तो यही लिए मामा लोग हमार कहा मानो, यहका ले आओ जौन है बांध ही दो घर के अंदर, अब कोनो पता चले सवेरे गोबर किहिस हम लोग न उठागा, तो जौन कोनो राहगीर निकरी तो उनका लेके चला जाई।" कहेन, "अच्छा।" लेके आए भाई, बांध दिहिन। अभी खवाए रहबे किहिस चांदी के रुपया, सवेर जब भवा तो गोबर में वह चांदी के रुपया निकरा। ठगे सब जौन है, ठग तो ठग, वह चोर बरवार होबे करें। अब उनके दिमाग में चले लग कि भैंस हमार हो जात तो का पूछे के रहा। तो बड़ा चिरौरी विनती किन कि भैंसिया दे दो, तो कहेस हम न देबे, हमारे हिस खर्चा चलत है। तो जब बड़ा दबाव बनाइन तो कहेस कि 400 रुपया चांदी के जो दे दो तो हम तोका दे दी, क्योंकि रोज तोका 5 रुपया दी। 400 रुपया चांदी के हका दे दिन, लइके चला आवा। आवा घरे बताइस महतारी के कि इनका हम ठग लायन, मामा लोगन के अपने ठगन का ठग आयन। महतारी कहिन कि वह सब ठीक मनई नाई है, पता लागी तो तोहार सब दशा कइ डरिहैं, कहे देखा जाई जौन होई तो। घरे पैसा वैसा धइके तके चला गवा जंगले, और जंगलवा में से जौन है दुई ठो लम्हा पकड़ लावा। लम्हा खरगोश कहन कहा जाता है हमरे बाहर। खरगोश दुई ठो पकड़ लावा लम्हा, और उ लम्हावन कहन जौन है, एक लम्हा कहन घरे खैंची महन ऐसे जौन है बंद कइके धई दिहिस, और एक का लइके चला गवा। महतारी से यहाँ बताएगा कि दाल, चावल, रोटी, सब्जी, ये सब बनाए लिहो, हैं। अब अब्बे जौन है हम जाइत है, और थोड़ी देर के बाद जौन है अइबे उन्हीं ठगन कहन लइके। तो वो खइहें पिहें, जब हम आइब तो पूछिब, तो जौन हम बताए दिसे तो उन्हें बताए दियो। कहेन अच्छा। वहाँ गए, जब बाहर से ठगे आए, रस्तवा पहले से मिल गया इनका। तो कहेन कि यार, तू यह मेर के भैंस दे आयो, हमसे लोगों से तू बरबारी करत हो, मने वहाँ मारत मारत मार डारा का निकरबे नहीं कि कुछ ना चांदी न सोना। तो कहेन ऐसा है, जानकारी तुम्हें लोगन का कुछ है नहीं, बिना मतलब के जौन है वो करत हो। अरे खानगी वाके जौन होती तुम दे पई हो तब तो, हम तो कहित रहा कि भैंस न लियो, बिना मतलब के तू लोग काम किहो रहा। फर्जी वाला हमरे ऊपर शक करत हो, बताओ हम अतना तोहका मानित है। तब तक लम्हावा लिहे रहा, लम्हावा से कहिस कि ये लोग, अब तब तक मामा लोग जौन कहत हैं, जौन कहत हैं, लेकिन तुका हम बताइत है, चले जाओ घरे, अब अम्मा से कह दियो लम्हा भाई कि दाल, चाउर, रोटी, सब्जी और जौन है बरिया, ये सब बनाए ले हैं। तो अब्बे हम लोग आवा जाई, तो पाँचों मिला हुआँ खाना खावा जी, पाँच खुराक बनाए के धई दे हैं। छोड़ दिहिस वका जौन है खरगोशवा के, उ को जाने कहाँ भाग ठड़ियान खरगोश, उ का जाने कि कहाँ जाए के। तके के बाद बाजार में इनके लोगन साथे थोड़ी देर टहरा और फिर के बाद 1 घंटा बाद ये लोग घरे पहुँचे। महतारी से पूछिस कि बताओ लम्हा भाई आए रहा? महतारी कहिन हाँ आए रहे। तो कहिन का कहत रहे? कहिन ना कि मामा लोग आवत हैं तो जौन है पाँच खुराक खाना बनाए लो, भैया और मामा सब आवत हैं तो वो लोग खइहें। तो कहिन बनाई हो? कहिन हाँ, या दाल चाउर रोटी सब्जी सब बनाए के धइ दिन। तो कहिन लम्हा भैया कहाँ है? तो कहिन वह खैंची के नीचे मुंदा है। तो गवा खैंची निकाल के दिखाई, सहराइस वहराइस के बहुत नीक काम कियो, ठीक से जौन है काम होई गवा। अब ये सब ठगे खाना खाइन, तब तक उनके जौन है बिल्कुल पेट पिर्री मची रही पेटे में है। खाना जौन है उनके हजमे नहीं हो, तो ये सोचे कि इतना बढ़िया खरगोश कहाँ से पकड़ लावा। जैसे खाना कंप्लीट भा तो कहिन भैया ये लम्हा तो हमें दे दो। कहिस हम न देबे। कहिन नाही, वो सब ये सोचिन कि जैसे चोरी वोरी करे जावा जात है, अब हुआँ दुई भाई चोरी करे जावा जी, दुई घरे रहिहैं, और यही लम्हावा के भेज दिन, जे आई तो जइहें सब सामान उठाए लिहें, यही मेर के सूचना दे वाला लम्हा मिल जाए तो का पूछे के। अच्छा भाई, बहुत दबाव डाइन तो कहे 800 रुपया चांदी के लेब देबे तो। कहे अच्छा ठीक, 800 रुपया चांदी के दे के तो कहे ये सब जौन है खरगोश परचेज कर लेगे, खरीद लेगे। और जब हुआँ पहुँचे भैया घरे लेके गए रात के चोरी करे, और हुआँ सामान तमाम के चोराए लिहिन, इकट्ठा किहिन, तके खरगोश छोड़ दिन कि जाओ दुई भाई कहन बुलाए लाओ। हियाँ बताई के रहे कि इंतजार किहो, हियाँ दुई भाई बैठ इंतजार करें। और वो को जाने कहाँ भाग गवे, लम्हा घरे आवे को तब तो आवे, को जाने कहाँ चला गवा। सबेर होइगा, जौन है गाँव वाले सब जाग गए, घर वाले जाग गए, आज मतलब खरीद के दौड़ावा गए कायदे से। दुई चार जने, मतलब एक जना तो मारो गए, पकड़े गए रहे तो भाग गया है। आए चारों फिर बनाइन प्लान, कहिन आज सारे कहिन छोड़ा न जिया का धुन झूठे जौन है भैने बना घूमत है, बड़ा धोखेबाज निकराई। अब महतारी हियाँ पहले से इनका बताए रही कि आज तू बचिहो ना, वैसे बरबारन से तू इनमें के राड़ी मोल लेत हो। तो इनका ट्रिक बताइस, कहिस आज ही जौन डेहरिया घरे ठाड़ी, डेहरी जानत हो यो सब है, डेहरिये पहन अब्बे जौन है मारब हम लाठी, दनादन लाठी सोटा मारे के शुरू करब, जैसे ये सब अइहें तैसे। और तोहका का करे के, तू चिल्लाए फिफियाए के शुरू कर दिहो, बस हम ऊके काम निकाल लेबे। कहिन ठीक। पहुँचे, जैसे पहुँचे तैसे मुलाकात भई, कहिन कि तोहारी लम्हा यार को जाने कहाँ भाग गा। कहिन यही से तो हम कहे थे न लेके जाओ, फर्जी पैसा खराब कर, तुम भैंस पहले रोका ना है मानो, तो कहे हमार खरगोश लेके चले गयो। अरे हमार कहाँ मानत है भाई, हम तोहरे सामने कह के दिखावा रहा कि नहीं कह के दिखावा रहा, तब जब ना जानकारी है तब तक। चलो बैठो बिना मतलब तू लोग पानी, अच्छा चलो महतारी है पानी ले आओ। महतारी के चिल्लान दुई तीन बाजी, महतारी मिन्हा कह दीन कि ये लोग हमार जौन हमरे पति के मार डाइन ना, ई रहा, ऊ रहा, तू इनसे दोस्ती गांठे हो, तोरे ऊपर दबाव बना के खरगोश लेके गए, तके जौन है भैंस लेके गए, और तके फिर अब तोरे ऊपर दबाव बनाओ था, इनका तू पानी पत्ता दे हो। तो कहन हम जौन कहा हम लोग अपने मामा कहन अतरा मानी थे, तू हमसे बुराई करत हो। दुई तीन बाजी डांटिस और महतारी जौन है नाई मानिन, बस गवा घर में अंदर और सोटा लेके वही डेहरिया अपन पटके शुरू कर दिस। 15-20 ठोरे जौन है सोटा माइस ऊपर धम धम। और ये बम्बाए बाप मार डारिस, नाई छोड़िस, ये आवा दरवाजा बंद किए रहा। एहके बाद सब ये गए चारों चोरवे और ढकेल के दरवाजा खोलिन तो देखिन अंदर जौन है लहू लुहान परी रहे, सब जान निकरी गा रहा, सब ठसा दे रहे भैया, देही मन पहले से रंग लगाई लिहिन ना। फिर कहिन मार डारे हमरे बहनिया, कहिन हम ऐसे थोड़े मार डारा है, हम इनका जियाए सकित है तब मारा है। और एक दूसरे और एक ठो सोटा जौन है, वो हमा गजरा फुलरा लगाए धरे रहा, बस लइके गा नकुना महने से लगाए के सुंघाए दिए सोटवा, तैसे ये उठ के बैठ गई, मरी हो तब तो। कहिन, "तो बड़ा बढ़िया यार चमत्कारी सोटा है।" कहिन, "तब और का, इसे थोड़े मारा रहा।" तो कहिन, "सोटवा यार हमका दे दो।" कहे, "हम न देबे। एक बाजी भैंस दीन तब ड्रामा किहो, खरगोश दीन तब ड्रामा किहो, हमरे जान पे लाग जात हो, तो अब हम ई सोटा न देबे।" तब बड़ा चिरौरी मिनती किहिन, तब 1000 पे सोटा दिहिस, चांदी के रुपया लिहिस, फिर कहे, "ले जाओ।" लेके चले आए। भैया ये पहुँचे। अच्छा, ये सब भाई खेती पाती भी करते हैं, खेत ओत रहा चोरवन के, अस बात नाहीं रहा, तो दिन मा जात रहे खेत, खेते के चले गए रहे। मेहरुअन से कहिन ना, "10 बजे तक पानी ले आयो।" 10:15 बज गया, तनिक देर होइगा, ना आई सब, बस चारों हुआँ से चले एकदम चिहान है। कहिन, "आज मार डारा जी इनका।" वो रास्ता में गाँव वाले सब देखिन और जाइन कि सब बहुत गुस्सा में, देखो का कइ डारते हैं। घरे पहुँचते लागे चारों कहन मारे मेहरुअन का, मरते मारत मार डारिन। गाँव के मनई सब जुटि गए भैया देखे कि का किहो, आखिर सब पूरा काज कराए डारे। कहेन, "अरे तू जानत नहीं हो, जिंदा न कैलिन जी।" सोटा सुंघावे शुरू की। जब वो सोटा में कुछ होए तब तो उठे, कोनो उठबे नहीं किनी। जान लो घर बिलाइगा। तब ये सब जो है चले हुआँ से टिकियाने के ना, आज सारे की का छोड़े के नहीं है। और हियाँ महतारी कहेन आवा रहा, पूरा किल्ला बताइस रहा कि सब सेटिंग होइ गए है। महतारी कहेन, "अब जो आए हुए बरवार तो दुआ छोड़िहैं ना।" तो कहे, "सब बात छोड़े वाला उनके जुगाड़े नहीं है, सब जो संपदा कमावा है तुम तू लेओ, और हमहूँ जाइत है, आज हमहूँ जान पैन खेले। हमरे बापा कहेन मारिन ना, तो इनके हम जाने लेके उपाय करबे, ले पेबे तो ले पेबे, नहीं तो हमार चला जी तो चला जी।" आपन नायक, आपन हीरो गवा रास्ता में इनके लोगन के इंतजार करे लाग। पाँच ठो बोरा लेके गवा रहा सूती। जैसे ये सब मिले तो बताइन, कहिन कि "ई भवा।" वो तो कहे, "जब सोटवा हम तुसे पहले न कहा रहा ना लेके जाओ, हम जौन साधना किहन वहाँ के अनुसार वो काम करता, तोरे लोगन के हाथे में जाए कोनो चीज काम ना करता, ओके जिम्मेदार हम हन?" कहिन, "आज हम तुका छोड़ब ना सरू, तू चाहे जत्ता बताओ।" तब ये सब उपाय बांधिन कि का मार डारा जी। तो कहे, "हमका मारे के है तो हम एक निवेदन करित है, हमका पानी में डूबे के मारो ताकि हमका जौन है स्वर्ग मिल जाए।" कहेन, "अच्छा।" अब यहाँ नदी बताए दीस कि यहाँ एक ठो नदी है, वही में लेके चलो, हमका डारो। कहिन, "ठीक भाई।" कहिन, "अत्ता तो कहा मानिन लियो, अंतिम इच्छा सबके मानी जात ही।" तो बोरवा में जौन है अपना बैठी गा, बोरा सब बांध दीन, कहिस चारों बोरा के ऊपर चढ़ाए दो। तो चार बोरा और चढ़ाए दीन, तो के लेके चले सब। तो जौन रस्तवा बताइस रहा इनका लोगन के ऊपर पहले से पता के आवा रहा, नाच चलत रहा जौन है। संझे शुरू होइ गा रहा 4-5 बजे से भैया। जैसे ये सब पहुँचे तो इनके लोगन के नाच कोड़ में जू लागत रहा। तब ये सब कहिन कि लाओ नाच देख लीन जाए। तो दोसरका चोरवा कहिस कि अबे भाई मने नाच देखे लगियो तो कहीं भाग ठड़िया कहूँ, तो कहे बोरवा में से कहाँ भाग ठड़िया? तो कहे अच्छा जाओ मामा लोग तू लोग देखियो, हमका कहूँ जौन है डाय दो, अब्बे लेके आओ तो जौन है पानी में डायो जौन तोहार मन होई तो। लेके गए सब एक पेड़ के किनारे वहाँ ठड़ियाए दीन भैया बिरवा के नीचे। और अपना चले के सब डांस देखे। अभी अपना बैठा, थोड़ी देर के बाद सुनिस कि जौन है घोड़ा के टाप के आवाज़ टप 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 सुनाई देत है। बस जान गया कि कोनो मनई आवत है राहगीर। बस ये चिल्लाए चिल्लाए बतावे लग, "वाह, कतरा बढ़िया डांस चलत है, बाबा दाई के नाच, फरहा के नाच, बढ़िया नगाड़ा बाजत है, हा, कतरा बढ़िया संगत होए रही है, कतरा मनई जुटे हैं।" बस जौन है वो आदमी वह सुनिस, कहिस, "बोरा म के बोलत है?" तो आवा, कहिस, "तुका हियाँ से नाच कस के देखात है?" कहिन, "जादुई बोरा है, जानत हो, बहुत हियाँ से जबरदस्त 1 किलोमीटर पर नाच होए रहा, हियाँ से देखात है।" कहिन, "अच्छा।" तो कहिन, "आओ, मन होए तो आजमाए के देख लियो।" बस वो खोलिस बोरवा, अब वहका वही में अपना गवा बैठ गया नाच देखे के चक्कर में, अभी बांध दिस ओका उठाए के, तो ओका घोड़वा लेके भाग ठड़ियान। अब गवा नदीवा के वही छोर पर ठाड़ होइके इनके लोगन के इंतजार करे लग कि ये सब देखो अब आवत हैं, ये सब आए और झोरा बोरा में नु रहबे किहिस, और मतलब खड़बड़ाए जौन है वो उछले कूदे सब शुरू किहिन। तो ये मानिन ना, ये सब लइके गए, इनका लाद ले गए। और नदीवा के किनरवा जौन है, बोरवा चारों निकाल के, तो के सिंगल बोरा बचा, बस ओकर ढकेल दीन वही नदीवा में। अभी जब अंदर गवा, मरी गा वो आदमी, ओकर कौन बात रहा? मने जतरा चिलबिलान छोड़ी ना जाए कि वही हुए। तब थोड़ी देर के बाद अपन घोड़ा लेके आवा, आगे रास्ता पे इनका लोगन के मिला, कहिस, "मामा पाए लगी।" कहेन, "आए हो, तुका हम नदी में छोड़ी आन, कसके बच गयो?" कहेन, "अरे, यही तो कहा रहा, छीछल नदी में न छोड़ो, गहर पानी में छोड़ो, या छीछल में छोड़ो तो ये घोड़ा मिला है।" बतावत हम सबे कि वहाँ गहिरे में छोड़ती वही नदीवा में हन, तो हमा हाथी मिलत है, तू लोग जान ना पाओ तो बैधा हो। कहेन, "अच्छा, बताई तो है।" तो कहेन, "भैया, ले चलो, हमका छोड़ दो, तोहार जतरा अब तक किहो है, तो उन सब तोहार सब माफ कर दीन जी हम लोग। हाथी मिल जी के एक ठो बस जान लो, कल्याण होइगा।" कहे, "चलो, नाय मानत हो तब फिर।" लेके गवा, वहाँ चार बोरवे जौन बहाया रहे नदी के किनारवा, वही लेके गा। और हुआँ जौन हम बोरा में इनका लोगन के भरिस, तके बांध के मुँह ढकेल दिहिस। चारों जने मरी गए। और तके आवा अपने महतारी का ले लिहिस, हुआँ मामी लोग इनके पहले से स्वर्ग सिधारी गए रही, गवा घर पहले से परे रहा, वही में रहे लाग भैया, खेती पाती करे लाग और जीवन होइगा हमरे हीरो के सुखमय। तो बतायो भैया कि आपका ई किस्सा, ई कहानी कस लाग। अगले इतवार के हमार आपके फिर मुलाकात हुई एक नई कहानी के साथ, झन्नाटेदार कहानी के साथ। तब तक थोड़ा धैर्य रखो और इंतजार करो और यहाँ का शेयर, लाइक, सब्सक्राइब तनी कइ दिहो। यह नहीं।